चूड़ी कंगन फटाफट रख ले हई, लड़की जब पसंद आ जाए तब ओका दइ देबइ पहिन ले। छोटका कब से कहे रेडी होइ जा छोटका, रेडी होइ जा छोटका, पता नाहीं का करत अहिन है। हमार त पूरा तैयारी एकदम ओके बाटइ। लेहे हई डगरे में बल्कि कइ लेब, काहे के कि ओसइ कहे रहन जल्दी आऊ। अउर सुने हई लड़की बहुत सुंदर बाटइ। सब कहत ह कि इतनी सुंदर लड़की कइ ले, नहीं त कइ न उबइ, कइ न उबइ। हम कहे भइया चली देख लेई, आखिर केतनी सुंदर बाटइ विश्व सुंदरी। उ त बादे में पता चले, नगद के देवरान आइ जाए। ए छोटकी! का दीदी? तू त झुल्ला न भई हऊ। पर्स लइके आवत रहे। ए सजी हऊ जना, तोहइन के देखइ जात ही हम सबे। आई हऊ है, चट होआए होआए ओहर छितराए दे हई ना बाऊ, इतना सजत हिन। तू सजी हऊ दीदी? हाँ, हाँ, त हम न सजब का? अगर केहू अइसन होए त लाइने ही मार लेबइ। टिकुलिया दा ऊपर लगावा करा रच के ना, नहीं जाना तू छोड़इ लागत है अइसे। हाँ। हाँ, देखी टेढ़ त नाहीं ने, टेढ़ ही होई गवा रे रच के, हे, अइसे कइले। अब सही बाटइ। सुना, पैसा वैसा ले हऊ? और का ना? हाँ, त विदाई कहे के ना पड़े, अगर पसंद आए लड़की, धीरे से ऐसे हाथे में 500 थिमाई दिहू। और का दीदी, के जान ना पसंद होई तब? अरे शुभ शुभ बोल, काली जुबान का औरत, शुभ शुभ बोला कर। तोका केतना दाई कहे है, तोर कड़वी जुबान है, साफ साफ बोला कर, नहीं त नाही, पहिले ही ना पसंद आए। गलती होइगी दीदी। हाँ, अउ अपने पड़ोसी के मुँह देखू जिन, उनकर मुँह देख के अगर कौनो काम करे जा, कुल कैंसिल होइ जात है। अच्छा, वो टोक देथिन ना? हाँ। हाँ। ए देवर। हाँ भौजी। अरे राजू, का गजब सजा है, लागत हमहिन बियाह कइले ही तोसी। हाँ। इतना नगद हमरो बियाह नाई सजा रहा। अब हम रड़ुआ ना कहब ना। हाँ, अबे जना होइन जाए। अरे अब देखवइये लगाए हन तो होइन जाए ही ना। हाँ, और रतिये नहाए के सज गए, सर्दी धइले है बाटे। और का ना? वही मेहरी के बगले बैठ के छिनका छी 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 कइ के। का करी, नहाई धोई ने ऐसे चली गन्हात के। नाही काहे ना, लेकिन कैसन लागत है? देखा कितना सजान, एकदम हैंड पंप लागत है। का? Hand pump. Handsome. ओ हाँ, वही हैंडसम। हाँ। हाँ, अच्छा लागत है। अब चली तब, काहे के कि इतना दूर चलहु के बाटइ। हाँ, और का चला? अबइ न चलब, जानता संझा होइ जाए। अब कहीं हइन हल्ला जिन करू कि देखइ आवत हू, चोरी से आऊ, गाँव देश के जिन बताऊ, सब जानइ न पावइ। बिटिया हइन उनकर, तू त लड़किया हया ना। हाँ, हाँ। अब अगर 10 जने जान जइहीं, मान ला ना पसंद आए, त ई होए उनकर बिटिया के 10 जने देखइहन, पसंदइ नाहीं करे। और का, ऊपर से बिगड़ाउ देहीं हल्ला करके। और सुने है बहुत सुंदरी है, बाल ओल एकदम जुल्फी कटाए रहत है। देख लिहा जाए। हाँ, अइसन होए ओका देख हमें भुलाइ जा देवर। हाँ दीदी, हमेशा भुलाइ जाही तब तक। तोहई त ना भुलइही सड़म्फा। चला, आवा चली। चला। जल्दी जल्दी आवा, चला। लिया बिटिया, जल्दी जल्दी बांध दे, उन्हन आवत होइहीं। एक त दुल्हवा आवत है, जेठान देवरान अइहीं, जौने पसंद कइ लें कि एक त इतनी सुंदर भगवान हमरे बिटिया के गढ़े हन ना, इतना सुंदर केहू बटबे न के है दुनिया में। के बा? देखती ही एक बार तुरंतै पसंद कइ लेही, इहे बा बिटिया तोहार थूका नाय बंद होतै, लेकिन चुआऊ आऊ जिन दुल्हा के सामने, जानू। हाँ, जौने देखुआर वाले हमें एक दाम पसंद कइ लेही, एक तो उन्हन बड़ी निक निक हबो किहिन, जेठान देवरान तोहार, मन से दुआ आवत है। इतना बढ़िया बिटिया हमार बा कि दुनिया में केहू नाय। बड़ा बड़वा बिट्टी। हे मम्मी। द, मंगिए खोल दे का बिट्टी, जौने रच के बरवा नीचे होइ जाए ने, मथवा ना देखाए, नाही त मथवा देखाए त जनही बड़ा ऊँच माथ बा। एक त तू लटऊ नाय फोरे रहू कि फोर लेई जल्दी से। का आफत मचाए हऊ तू, अपनों तैयार होइ जात हऊ जल्दी जल्दी, जना हम न झाड़ देबई, बांध देबई, तोहई और उतलौली लाग बा। इतना बढ़िया हमार बिटिया बा सुंदर के, के ना पसंद कइले? कई दाई में दुल्हा देखे तबे पसंद कइले कि इतना सुंदर दुनिया में केहू बा? सुंदरी परी नाम बा, परी। रोवत हऊ का बिट्टी? आई हो मइया, तू लिपस्टिक लगावत हऊ? अरे बाप रे, तोहई त और जल्दी बे लागत है। एक तो तोहार बार अइसन बा ना कि केतनौ झारा तबौ तोहार एक खे खड़ा ही रहत है कोरी। का करबू, भेड़िया है सस भगवान बारह दे दे हन खाली, निक त बाटू जौन बाटू। लाली लिपस्टिक लगाए लहू का? पाउडरवा लगाओ। चल, बड़ी निक लागत हौ। अब काजल लगा ले, टिकुली उकुली लगाओ दे हो। अपने बेटी टिकुलिया लगाई देई। लागत है बियाहे बिना इतना खुशी भई हऊ कि हमें सबके भुला जाबू। कूदी हऊ। और का बाकी बिट्टी? बिट्टी लगा ली। हाँ, दे कुमकुमवा। और बिट्टी रे, हे, तै जिन आए उन्हन के सामने, नाहीं त तोका पसंद कइ लेइहीं, कहीं ऐसे ना करबई। पहले एका होए देहे। हाँ। आऊ, आऊ जिन सामने, एक्को दाईं निकरू जिन। नाही। अब निक लागत हो। लेकिन थूकू जिन चुआऊ, सम्हारे रहू ना। हाँ, नाहीं त मरबू, एकदम सत्यानाश कइ देबू। एक त लड़कवा बड़ा निक बा, ये तो तोहार चोटिया कैसे खड़ी रहत है। चला जाए दे। द सिसवा, देखी निक लागत हूँ। बेटी ले काजल लगाई ले। हाँ, निक त लागत हूँ। काजल लगाई ले, का मस्करा हमरे ना अउते लगावे। तोहन लगाई लेत हो त लगाई ले, द लगाई दे। भले बा। तोहार त बरवा वैसे भगवान गढ़ देहे हन। चला, बस करा। जाए दे, अब टाइम होइ गया, बहुत से आ जाही, the phone में जा लियावा, देखी कहाँ पहुँचेन। जा देखा। एके धई आई? हाँ, धई आवा। और निकरू जिन, नाही। उनके सब सामने बताइ देता ही। चला देवर, फटाफट बढ़ चला, देवरान तो हऊ चला, हाँ, एक ठौर देवरान आ जाए। अरे यार देवर, तू कैसन कांपत है इतना? अरे ठंडी लागता। अबहीं ठंडी लागता, ओइसे बियाह कराए देबई, मेहरारू के लेके चपकबा रजाई में, तब ठंडी ना लागे। अबे भा ना, तब से तू आगे तक सोचे अरे त होबई के, अरे नाम का हवे तोहरे उनकर? परी। परी। विश्व सुंदरी। ओइसे घरा कहाँ रुको, एक जनी है लाल लाल पहिन के देखात हइन, पूछी। पूछ ला। हाँ। ए हो, ए भौजी, जौनई लागे नान खैने तत का। हाँ। आई सुन तू। दीदी, घरा नाहीं देखात हो। का बहिनी, का बोलावत हऊ? अरे, इही गाँव के फूलमती हईन? हाँ, का भा, हमार पटीदार हईन, हमार जेठान हईन। अच्छा, तब तो सही जगह आई गए हम सबे। हाँ। अच्छा, उन्हीं खिए जाए के रहा, घरा बताऊ तू। अरे, घरा बाहर का कमवा रहा? अच्छा, कमवा ई रहा कि ई हमार देवर हन। हाँ। उनकरे एक बिटिया इंदु हईन, उन्हीं जाता ही देखइ। इंदु के? हाँ, जेकर नाम परी और सुंदरी हुआ है। अरे बहिनी, उनसे शादी उदी जिन करे। उन्हें ऊखी रहरी में का कहत हू? ऊखी रहरी में लेके घुसुरत हिन। मतलब? मतलब चढ़ना मारत हिन। परी? हाँ, परी बस देखइ क हइन, तोहरा नइया ना होइहें। त का हम खराब अही का बहिनी? नाही, तू अच्छी हऊ, जैसे तोहरी के नइया होते तब भले रहत, पर ओने रची गड़बड़ बा। त अइसन बात बा, चला हमरे संगे तू चला। अरे नाही बहिनी, हम ना जाबै। मार एना के लिया चला, चला घरा देखाबू कि नाही? हाँ। चला, चला, तोहू बतावा आई त, उनकरे सामने ऐसे कहू। नाही हो बा घर, हम ना जाबे, ओसे हमसे झगड़ा बा, बोल चाल ना आइबे। अच्छा, चला, अच्छा भवा असलियत बताई दिहू। हाँ, देवरानी। हमहू सबे चार गोड़े कूदा रहे देवर। जाए दे भौजी, पड़ोसी के भरोसा जिन करा। देवरान आए ना। हे भौजी, घरा बताए दिहिन, चला। अच्छा ठीक बा, जा। कवन हाउ है या ना? हाँ, हउए जन मड़हिया। और एक ठे हरिया महल बा, मड़हिया में गाय बान्हत हन बहिनी। अच्छा। तू सोचत हऊ हमरे बिना बनाए हन का? नाही यार, बहुत बोलत हू तू ऐसे। का? चला जा तब, जात ही हम सबे। टाटा। हे सुन ना। हाँ? हे देवर। हाँ। होइ सकत है रान परोसी हैं, देख के जरत रहई। उहे तब ना। हाँ, के जन नगद होई, इनका से के फाटत होई देख अब के। देखा आए हो, देख ताक ला भौजी, ओकरे बाद फैसला घरे जाए के बाद होए ना। हाँ। हाँ, चला। चला तू अगवा अगवा हमसे आवत ही। हे दीदी, ओ हमें यहाँ आओ। ए छोटकी, हाँ। ओइसे हम त सोचत ही है, उड़ई उड़ई वालिस कई देई, ओइसे देवरान रची कमजोर रहे त नगद रहे, हम सबे चाप के आपन रखबो का ना। और का ना, खूब खटाऊ। हुकुम चलाउब, लेकिन देखा जाए तेज तड़ाक रहे त ना करा जाए बियाह। और का ना। हाँ, जानत है देवर के कमाई अबई हमरे सबके लगे आवता, बाद में ओकरे लगे जाए लागे। के जान हमें सब पूछबे न करे बाद तबई त हम अगुआ मोटका कहे रहे कि हमें से एक ऐसा लड़की चाहे जौन पढ़ी लिखी न रहे, देखे में सुंदर रहे। तब मोटका अगुआ कहे, उहे जौन हड़ियल है वेतना। अच्छा, हाँ, हाँ। कहत रहा कि ऐसन लड़की बतउबे कि देखे में एकदम सुंदर, देख के तू सब उड़ जात जाबे। हम कहे, "अरे, ऐसन कैसन लड़की बा देख के उड़ जाब?" चला चल, चल, देखा। देवर नहीं कहीं का बतियात जाता है। आओ। हे अम्मा, अम्मा, आउ तू। का भा? अरे, उसबे आवत हन, यहीं बैठाऊ, बोलू, बतियाऊ। तू न रहबू, तोहार नातिन हवई। के आवता? अरे देखा ही आवत हन, तोहरे नतिनिया के पता नाई बा का? हमें तो नाई पता बा, बतउबो तो नाई किहू। चुप रहा, अच्छा जाए दे। आवत हन देखुआर आज। अउ कहे है ना, लड़किया बहुत सुंदर बाटे। अच्छा। हाँ, तो तू न रहबू, गर्जियन हऊ, तो हम का करबे रह के? तब का? तब बूढ़ पुरनिया हऊ। देखे हऊ? हाँ, देख। लड़कवा के नगद अच्छा बा। देखे रहे, हमरे मोबाइल फोटो भेजे रहन। हाँ, वो अपने बिटिया में तो बात अरे बहुत नीक बाटे, हम उन्हें कुल बताए देहे अगुआ के। चला। आवत हाथ गन फोन करे रहन, अब्बे पहुँची ही। अच्छे, अब है आवत है। चला भाई। देखत रहा, हम जाई न होत पानी वानी के व्यवस्था कर देई। चला आवत जा। होवा देखा आऊ गन। बैठा देवर, आवा एहर। कौनो परेशानी तो ना भा बिट्टी? अरे नाही, पा लागी, नमस्ते अम्मा। पा लागी। बहुत आराम से आवत गए है। हाँ, खुश रहा। ऊ अच्छा। आवे में रचिक तकलीफ भा, पहचान नाई पाए, सेम सेम घरा सबके बना बा। त उहीं एक जनी मिली रहिन, लाल के साड़ी पहिने हुए, नगद रहिन दुलहिन, अच्छा। बताई दिहिन कि जा उहीं बा घरा। हाँ। चला भले उ चली। पातर के रहे का मेहररुआ? पता नाई पातर रही चित्ता, इतना याद नाई ने कैसन रही। खाली वो बताई चली गई। हाँ। मैं नाई के है। उहै तौ। अरे जाए दे तू, केहू भी रहा होए, उहै रही होए पातर के बावल, हुला लला करत है बहुत। हाँ, लड़की सुने है बहुत सुंदर बा, अगुआ बताए रहा। वैसे अगुआ हमार थोड़ा बा जवान लवंडई बा, बेचारा आपन बियाह तो कई नाई पावत है, लेकिन दूसरे के बहुत तेज करावत है। हाँ, हाँ। अरे हमार लड़की इतनी सुंदर बा न, इतनी सुंदर बा कि देखबू त, हाँ। बाप रे इनके। हम त सुनेन रहे इतनी सुंदर बाटे, काहे के कि अगुआ काहे देखबू शॉक होइ जाबू। उहे हम सोचत हई पड़ाका न दग जाए हमरे देहिया में देवरनिया के देख के। पानी वानी लियाई, पीबू? नहीं, पानी ना पीबई। लड़की लियाई? जाना तू उनका लियाई के आवा। अच्छा। हाँ। पानी वानी पी ले। नहीं, पानी जाड़ा में के पानी पिए? पानी ना पिए जाबू? अरे त मिठाइये खाई ले जा। नाही दई दू, ले जात जाब कि नाही हो। हाँ, और का? पनिये ना पिए। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, लड़किया तोरे तीन ठी, सात तीन 10, चार ठे हमार, चार 14, मिठाई दई दू, सब हो जाए। अगुआ तेहरे खाए ना, उ त इहीं के बमहा बोलाए लिया ना। अच्छा। गउँवई के है। जा दादी, तब तू लड़की के लियाई के आवा। 14 ठी मिठवा। हाँ, 14 ठी। मिठवा फिटवा छोड़ा। 2 किलो ले लियाई। हाँ, हाँ, पहले नतिनिया के लियाई के आवा। दके पानी पिए, वैसे वो कितना सुनाई न हो कि उ दरे दरे उड़हरत है, उखी रहरी दिनों रातों लियात है। ई बात अबे केहू के बताऊ जिन छोटका। हाँ, देखी, हाँ। सही कहत हो। अरे, लियाई के आवे देखा। जल्दी ना करत है, इतना ठंडा लागत हे, हे छोटका, तू देवरे का आँख मून ले। हम नाई चाहत है आन्हर हो जाए देखते ही मान। हम मून लेते हैं। हाँ, तू मून ले। ए, आँख मून लेबू, देखी ही कैसे? बियाह हमार होए त हमार आँखिए मूनत हो तू अबे से। जिन देखा, जे दुल्हन सामने आए तब देखा। आवत नाई है ना अबे तक। ए, जा लियाई के आवा उनका दुल्हन राम के। बूढ़ा का जानी का करे लागेन हमार, जात हई मैं लियाई के हाँ, जा सजत बजत होए। जब कहब तब हाँ, आँख इनकर छोड़ दिहू। ठीक बा। आवा बिट्टी, बैठ। खोल दे, खोल दे। एहर कर बिट्टी मुँह ना। बक, ओहर कर, ओहर कर मुँह। थू थू नेस मुँह एहर करी ही। ओहर कर। इन्हें देखे घिन ना आवत हमाई, थुक चुआवत हईन। ई जुल्फा के इनका, अरे मोरी माई देवर तोहे पसंद बा? घंटा हमें पसंद बाटे है, खाली नमवे है परी, मुँह देखा जैसे गोबड़ौरा। हमाई लागत ही दूढ़ पंखवा के नाते परी नाम धई उठा, का ही सुड़त ही नहीं से। ऐसे कैसे बोलत हऊ हमरे बिटिया के? इतनी सुंदर हमार बिटिया बाटे, का भाई बा? और तक उ खाली ओकर गढ़निया ही ऐसे बा। गढ़निया ही अच्छी बा। कहाँ गया अगुआ नदिया गाड़ा? कहो हंसत है रे, ममूने रहो, नहीं ते सबे अब दतबो देख लेही तोहार। का भे कहता है, हर आवा तू रच के ता? यही परी हे रहे पापा का? त हम त कहे रहे हैं कि तू देखबू शौक होई जाबू। त देख के त शौक होई कि तू त कहे रहा इतनी सुंदर रहे कि देख के शौक होई जाबू। हमरे गाँव में ऐसे सुंदर न मिले। तब का भैया, हमारा लड़की में का खराबी बा? ई सुंदर है। अरे मोरी माई रे, आपन आँख बदलवाई दे, मन कहत आटे उपरवाई दे, आन्हर होई जाई, नहीं देखे से अच्छा। कहो अगुआ राम, ई सुंदर बा? देख ले, तोहका करे के होई करे, नहीं ते जा भैया। हाँ, तब का, सही तो कहत हम। तबे त कहे त अबे तक रणुआ कैसे है नदिया के गाड़े, बझाई देहेस हमका। तबही अबे तक गाड़ी हरदी नाई लगी। ई सुंदर बा इनकरे नजर में नदिग्याड़ू के। तब त ऐसा कुकुरौ पही बिगह लेही, देवर तोहे पसंद बा? घंटा ओकरे ओरी देखे के मन नाई कहता। तोहे हो? हमें का पसंद बा? बाहर देखा जैसे चुड़ैल। अरे तोहे, तोहार छोटकी लाए नाई बाटई है देवरान बने। हाँ, ये देवरान बनाउबू। काम केतना करत है जानत हो, उतना तू सभी न कइ पाबू। रचकी मोहना चिक्कन हऊ। उ इतना काम करत है। जुल्फी का आजकल फैशन हमें, दुनिया काढ़त है जुल्फी। खड़ी खड़ी जुल्फी रहे। एक मिनट चुप रहो। कहत ही इनकर के पागल ऐसे रहा, बुलाओ, मारा बेग पड़ाका ओका, के इनकर नाम परी धई देस। और सुंदरी के पगलान रहा धई देस, ओकर त हम कान नोच ले पाइत। हे देखा, अब ज्यादा नाई बोलत हऊ, हमार बिटिया हवे, हम परी धरे है, का करबू? हाँ, परी धरे है। हाँ। तो भौजी पगलाए गए रहो इंस्टाग्राम के फोटो देख के। यहाँ तो कहीं देखा ही। आई है न अपमान करे हमरे बिटिया के। देवर, एका देखे डर लागत हो, ई तो चुड़ैल जैसे। एक खे आइती बैती लियाई हऊ, बड़ी निक बा का। हो आ देवरान तोहार है कि पड़ोसिन लेके आई हऊ? तेरछा ताकत है, हर लाइन मारत है। एसी तो लाख गुना नगद बाटई। कहत रहे एकर गढ़न देखा, कौनी ओरी तेरछा बाई ताकत है। और देख, और देख बता गाड़ी। ए राहुल पसंद है। राम राम, हट। भाग यहाँ से। भाग, कब तक कहत है, जाता ही नहीं बाटई। हे भौजी, हम रणुए रहब हो। रणुए रहब भाई। और ए का? बिट्टी, जा तू घरे में जा। तौने पे कहत हईन परी अहिन, कौने ओरी परी अहिन, पंखा लाग बा आगे, पीछे लगा हो त कहबो करी त आगे में पंखा लगाए हईन। हे भौजी, कुल त मान ला ठीक रहा, अब वहाँ खिचड़ी खाए बैठा, उहिन घी चुआए दे हैं। हे देखा, ज्यादा बियाह करे कोई करे ना, ऐसे ज्यादा अपमान जिन करा, समझे? अरे अम्मा, हम रड़ुए रहब, तू आपन घी और खिचड़ी रखे रहा। हे देवर, नोटिस करा है, थुका चुअत चुअत ओकर है ये कट गया रहा। इतना ना नोटिस करे भौजी। हाँ, चुम्मा ले जाबा, पहिले फोड़ा के दर्शन होए, कुल नीचे सरा रहा, फोड़ा फोड़ी भरा। तू बहुत आगे तक सोचत हू, हम कहत है रणुए रहब। हम तो सोचे जाड़ा तोहर कटि जाए कैसहू। घंटा। लेकिन जवन महारानी, अब हाँ अगुओ चल के लतियाउब ना, जवन बझाए देहेस। जा दहिजरू के नाती, हमरे बिटिया के संगे बियाह नाहीं करता है ना, तोहर कबहू बियाह होबे न करे। ई कैसे कह दियो? तोहरे बिटिया खोए का? दिनों रात उखी रहरी लाई कोली याद रात हवा कहीं ना मिली रहीन। कबन कहत रहे, हमरे सबनवा तोहरे पूछावा। पटीदरवा के देखे, यही लाल लाल साड़ी पहने रहीन, पातर के तनी बड़ी कहीन है, उ त दिनों रात उढ़री रहत, अच्छी नान करू जिन, नामई परी है, उ त पहिले ही बताए दे रही। अरे रान पड़ोसी सब कोई से होत है। उ त हम कुकुर रहे, जवन चली आए, उही से लवट जाए चाहत ओसे रहा। हमसे झगड़ा भाभी ही मारा रणवा लगाए होए हम त आगे। कहीं वैसे जरत रही, कह देहे होए, यहाँ देखे हु ज्यादा गिद्ध बेन कर बिटिया, ताकई के मन नाई कहत रहा। कुर्सिया त नाई गन्हाई गे, तब त मछली घेरे हन कुर्सिया पे। दीदी हो, पानी मंगाए तो एक गिलास में थूका चुआई दे हो। पीबू का मंगाई दे? चुआवत के लिए ओका पानी भरे के जरूरत ही नाई। हे ही लगावत लगावत आए, खुदे गिलास भर जाए। बस थोड़ा लसलसाहा रहे पनिया। पियास लाग हो तो रोप लेके कटोरी लेके। नहीं, हमें नहीं पियास लाग। हे अम्मा, अगर केहू न मिले तोहरे बिटिया के, तो ही अगुवे लायक कइ देहो। हाँ, ताली तो देवर। हाँ, सही हमरे बिटिया के 10-10 देखुआ रहन, हम करबै नाई के है। तो 10-10 ठे आए, लात मार चला गए हो, ही तबै नाई करू। 10वाँ हमहिन से रहे। अबे हमें सब एक 2-3 साल का रहिन के नाई। हाँ, करहिन के। दकिया पूछा तो उनका मारा। रात की तो हमार बूढ़ा देख लेही, छड़ के मर जाही। चला, तू तो पैसा, नाई पैसा। मारू ना, चली जा। आए, हम तो डेरा नहीं, सपना में ना आई। जय हनुमान ज्ञान गुण सागर। नहीं, बैठी रह जाई, पड़ोसनिया के बुला लिया, पूछबू। हे भौजी, कहत है, अच्छा के हमसे पानिये ना पिए, ना पता लगा हम चुअते लेके आई होय। शांत रह, रुकी जा, ए हो, हे पड़ोसिन। अब बुलावा। आवा हो, बहुत घर देखावत रहो। पूछाई थे। पुछाई थे केसना? उनकर हुरमतिये उतारब ही तोहरे इहाँ आवा, समनवा ही। दौड़ी त आवत ही नो, बैठा। का भा, परी पसंद आई गइन का? हाँ। नाही बहिनी, ई जवन परी अहिन, साँड़ो लाए बिया न, साँड़ देख के भागे लंगड़ाई लंगड़ाई। अच्छा भवा। अच्छा भवा। का भा, पसंद आई लड़किया? ए चुप रह तू, झेले पे नमक छिड़कत हऊ तो हूँ। घिउ खाई लू का ओकर? हे या, ए बोलावत ही, नैंसी बात करा पहिले। कहत रहू तू इनसे हो? हम का कहत रहे, रास्ता डगर पूछने बताई दे। हाँ, तब पूछावा। अरे, कहत रहिन कि जाओ, दिनौ रात उखी रहरी लैले भतारन कोलियान रहत है, गाँव के कौ लवंडा छोड़े नाय ने, रोहिता रहुला, सनीवा स्कूलिस पटी ब्या। कहो, चिमिरखा? हाँ, हाँ, कहे रहे, करे बात कहब ने। हम त ई सोचत हई, नकचुअनिस कैसे पट गया कुल मिल्या। अरे, उ देखाइन कैसे बा, ओकर गड़न चेहरा नेकजिस से देखबे न कि उ खाली जुल्फी देख के उड़ै लागू। नाही, जुल्फी ऊपर ऊपर खराब, अंदर अंदर नीमन होए, तबइन सब पटा बाटै, उखी रहरी लइ लइ भागता। ओइसे मनइन के थोबड़ा से का मतलब, काम होइस मतलब बा बस। कहो, तू हमरे बिटिया कैसे बदनामी करावत हो? रस्ते में मेहमान आन मिलन तो तू वहाँ गऊ आग लगावे लागू। जना हम जानत रहे तोहरे के यहाँ मेहमान आथे, तोहरे परिक देखे। तो कैसे वो कहिन है? हाँ, तो बताई दे है। केहू कहे नाही है, बस एनही बताए जब कहिन कि जाथे उनका देखे। अरे, इनकरे बाद अगवा आए, तेखे तोहार देवरान लगी ही। हाँ, कहत रहिन कि हमरे बड़के बाबू के पतोह हइन, ओ त कहीं लड़के हवैया रहा, दुई दाईं गिरवाइन। कहो, तू अपने देवरे के लेके सोई रहू, त हम सब ना देखे रहे का? देख कि निरखा है सो हऊ, आग लगावत तू सबे ही लड़ा चला हो, हम सबे चली। हमें बजाए के चल, हाँ। जा तो मोटका भैंसियो। तू सोचत हो हमरे बिटिया बियाह न होए, कहे से ढोकड़िया धक चाप दे, मर जाबू जानो। हाँ, मान ना वा, खियावत त नाही हऊ है। खियावत हूँ हमें जौन मान ना वो। हम त चाहबे ना कि तोरे बिटिया बियाह होए। देखे ताके लाई बटबे नहीं करी। तू चाहतू नाही ना, तैसे तो ढोकड़िया से दबा जब ना पातर के बाटू है, तनी पातर के निपुर जाबू, यो बता देता है। ना बिगड़ाए रहू का? हाँ। हाँ? तब देवरवा लेके सोवत रहे ना, तब बिगड़ा रहे, सही कहे रहे, समझे? हमरा कलुक्का जिन चापू ना, तब बताई तो आई कम नगद का। का बताऊ गो? मारो तब ऐसे पीट देब वहाँ, जानो? हे मोटका, हे लौटिया। अब का लौट गई ही, अब का लौट गई ही, अब तो गई ना आग लगाई दो। ज्यादा बना मत कर, हाँ। काल आई तो से लड़ब। चिमिरखी बहुत ऐसा। आइन है। भूसा लेवे जात रहे, बिगड़ाई दिन हमही के। बिगड़ा दीन। रान परोसी केहू के होता ना, भूसा भूसी ढोबत है, रान नहीं त बिगड़ा दीन। भतार गाड़ो। और भतार गाड़ी काहे भाग गए? ना चाहत हमरे बिटिया के बियाह होए, जहाँ देखा तहाँ रस्ते में मिल जात है भतार गाड़ी। का जानी कहाँ से सूंघत रहत है। आग लगावत है झूठै, उखी रहरी हमरे बिटिया के देखे रहन रड़ाऊ। का भा, कैसन चिल्लात हऊ? चिल्लात है का? उन्हन चला गन, उ परोसनिया रही ना, वही आग लगा रही रस्तवई में से, आवत रही तबई मिल गई रही। कहत इनकर बिटिया से बियाह जिन करो, इनकर बिटिया रहरी उखी गई रही। कब देखे रही भतार गाड़ी? तब ना पसंद भई। का पसंद करही? वो पहले ही आग लगा चुकी रही, तबे पसंद करही। उनकर बेटउआ बड़ा नीक रहा, देवरवा लेके आई रहिन, बाड़ी रहिन। देवरा से फंसी रहिन जेठौते। हमार नातिन बाटै, बिटिया बाटै, और वो नाय पसंद किहिन। मारे रे मार खून सवार बाटै, अब मन कहत यहीं झोटा उपारे इनकर। और परसोनिया का कहे से? तू तो चली गयो झार के। झार के चली गई। यहीं हमका बजाए दो, हम मारे उनका। भले पकड़ मारू, के। भले मारू। राण नाहीं त आग लगावत हिन। अब आवे ने पावे। मनई के केहू को नाहीं होत ही। दुआरे आवे ने पावे हर। तोहे कहे, ई ना चाहत हमरे बिटिया बेटा बियाह हो, कहा था समनवा ही हमरे। हाँ। हम तोहरे बिटिया के बियाह नाहीं होई देइत, इही बिने बिगड़ाई देइत है, चाहित नाहीं तोहरे बिटिया के बियाह होई। तो हम तो एक दाँव ओकरे देवरवा के बिगड़ाई अम्मी दे। पसंद आए। पसंद आए माई, तो हम के कहे, कायदे से रहू, मुँह मुने रहू, तो तोहू त दाँत निकार के हँसत हूँ ही। हँस जात है, देखुआ रहत होता, ई का सिंगिया खड़ा करे हऊ? ऐसे जुल्फी कहे रहे, झारे रहे मस्त से, त आई ने सिंग खड़ा कइ लिहिन। दाँत देखावे भी न, तोहे त खून ही ऐसे दतवे तोहार। फोने बतियात ही न, भाई सरान परोसी सुनत है, दागे न, कल के देखुआ रही, कतौ से तो उन्हन दाग देही पहले। हमार किस्मत के खराब बा, तोहरे सबके लेके जरे मरे के बा, एकदम टेंशन में रहित है। हम तो सोचे होइ जाए कैसे बियाह शादी, जइहीं अपने घरे। एक तो रोज अच्छे से सजत रहिन, आज उन्हन का आवे के रहत खूंटा खड़ा कइ लिहिन। ये तो और हमार जीव बिवाए लेहन, इनके ओरा हमार जरन बा। मम्मी, बियाह ना होए। बियाह का होए? ऐसे खूंटा खड़े करे रहो, बियाह होए? जौन जुल्फे रखाया हो, एका कटवाए देब कैंची से। काला ही हम कटवाई थे, देखा, ऐसे रहत बैठा रहा, तो ना निक लागत रहो, आए रहो। का जुल्फी देखावा। उचारत फुचारत है, उ रहई दे, दूसर न आए अब। अब वो जैसे रुकनाती आए रहन है, देख ताक के गए, ना पसंद के हैं, तो दूसर न आए का? ओकर उचारी ना आवत है, ओके मारी ना आवत है। अरे, इनके ओरा हमार जरन बा। जरन बा। कहाँ बियाह शादी करबे? चलो, बहुत होए बियाह शादी। बियाह होए। एक तो रान परोसी वैसे ना चाहतन बियाह हो जाए। रान परोसी ना देखे चाहते ना, ले जाओ मंदिरे में धीरे से कह दिहु। हाँ, अम्मा सही कहू, अब वही करहिन के पड़े हमें। मंदिरवा में सजाई बजाई के ले जाओ, धीरे से कह के मोह तोपाई के विदा कह के विदा कह दिहु। सही कहू, इहे अकलिया पहिले दे होतू। का करे हम 10 जनक बटोरी थे। वही तुम्हारी उछड़त रहू, आवत हैं देखुआर, देखुआर, दमादऊ आवता, और सब आवत देखुआर। उ अगुआ नतिया गड़ फँसाए देस ना, उ बोलावत है अब। हाँ। कवन रहा दहिजरा के नतिया? अरे उहे रहा हमार पड़ोसिया। पड़ोसिया। अरे मारा पूरा एकदम दिमाग खराब होइ गवा कि अगुआ से तो बाद में निपटबई, रात होइ गवा आवत आवत यहीं। हाँ दीदी, तू तो कहत रहो देवरान आए तार अच्छी से। हाँ, तो का करी, हम तो चाहत रहेन करे गाड़ी हरदी लगई। हाँ। लागत रणुअई रही का? खुशी तो भय रहू है, 1 घंटा के तैयार होत हऊ, संझा कइ दहू। हाँ, उ त लान रहे उज्जर उज्जर पहिन के, हे जवन कहि दे रही, काली जुबान के। हइसे जिन करू, कहे नाई रहू, न होए तब। हाँ, तो बढ़िया से भनाई भवा है। उ मनावत आटे, ओका जिन लिए जाओ ओकरा। ओइसे देवर सही है भवा, नाई भवा, ओका मुँह देखे रहा। हाँ। अनियारे मामा केहू दुलहिन देखे गाँव वाले अउते ना, ऐसे सींग लइके, हम पीछे से खोल दे, गाँव वाले देखा, अब बुढ़ापा क हार्ट अटैक रहत, छड़ के निपुर जातेन। तऊ भौजी सही कहत हऊ। हे दीदी हो, देखे उ चेहरा न रतिक सपनों में आए। नहीं आवे तबई नगद, हमें त अइसन लागत है कतौ पेड़े उड़े फैसे कहीं बैठी न रहा है। ये नहीं कि आवे न सपनों में, बहुत याद करत है इनों के। हाँ। अब भुलाए जे जब नाय अब उन्हें निकला। बड़ी नीक हईन। हम त चक्कू धइसो, हमरे लगे अउबे नहीं करे। हाँ, बीच सब हम बुढ़िए बेइज्जती कई देस की चकनी अहिन। ए नहीं देख के उ खुदे डरा जाए, एक आँखी ओहर देखत हिन, एक आँखी ओहर देखत हिन। का देवर बदमानी करा ना? हाँ। बेइज्जती, बदनामी होत है। ये तोतलई अहिन। हम त सोची हमरा ही नाई आवता, हम त इंग्लिश में कमजोर हई। ए बदमानी करा, बदनामी। हाँ, बेइज्जती मार कई दे जाता ही है। तब का लियाई गई रहू? द पैसा जौन लई गई रहू। हाँ, पैसा नहीं कौड़ी लई गए रहे। नहीं लई गई रहे? हो, कहत रही लइके चल, तई मुट्ठी में धीरे से देब, हम पूछे त। हाँ, जब नहीं सोचत रही दीदी लई गई, बत का हम लई चली? जब पसंद ही नहीं आई, त का करे है, तो वो करे धरी। देखत नहीं रहे का? द ना, तब धई देई हम। सब्जी उब्जी आए काल। हाँ, त हम दई देबै ने। देखा, देही थोड़ा हुए। हाँ, आवै दे, जैसे तोहर मेहरारू हुआ, तैसे इन्हें छितराई के अलगाई देबै। हाँ, और का? हाँ। देवर तोहे पसंद रही। बक, ऊ केथा लाए रहे हैं? ओसी बढ़िया त भौजी तोहन रहो है। हाँ, तो भौजी यही लाए बैठी जा, हम तू पसंद ही बाया। काम कर, तू ना दुनो जने बियाह कइले, अपने भतारे छोड़ दे। अच्छा, हमरे भतारे के छोड़ देई ना, तू पटाई ले। तू तो कहत तोहे पसंद है, तू कहत नहीं पसंद है। हाँ, तो देवर भौजाई केतना चलत मजाक करत ही, बेटवा समान मानित है। हाँ। हाँ। सोचे थे कुल पैसा हमरे हाथे में आवे, इनकरे मौबई न करे। हाँ, तो बोलिए खोल देबू का कुल? चुपई रहू। अड़ी आऊ है। जाए दे देवर, जा कपड़ा लत्ता तब निक्यार है। नाराज त नाई है, मेहरारू नाई मिली। नाही, काहे नाराज हो गई? अरे, एक्कई गोड़े कूदत रहस, डगरी भर गिरे, माटी उठाए ली है। दक्षिणारी के यहाँ साल ठंडी चली गई, अब लागत वही पूरा ही पाल के सोवे के पड़े। एका सोवाइल ना? हाँ, ये कुल रह के बा। तू सो जाओ, रजाई के जरूरत ही न पड़े। हाँ, सही कहत हऊ। जा फट्ट से खाना बनवा अब। हाँ, जात है ये। तू ही बैठ के बतिया आपन। हाँ, बतियात है ये। खुश रहिन कि देवरान आई जे रगरे हम ऐश करबै, माई नहीं ते। अब जा तू बुघरा पाला, आटिये धरी उठाई ले। हाँ, जात है। हाँ, तोरो जवानी लागत है जरी जाए, एक टाइम आए, शरीर तोहार काम ही न करे, कांपई लगबा ऐसे मेहरारू देख के। चली सरवा, हमहू सजी रहे, झूठे साड़ी बदली।